बाबू, वह आइ गएन। आवा, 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 नमस्ते। अब नमस्ते। अरे भाई, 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 बैठ, बैठ। ला भाई, पानी पिए। हम ई कहत रहे, लड़किया के सब कुछ गुण सहूर बा न? अरे भैया, हमार लड़की सर्वगुण संपन्न बाटे, कौनो प्रकार खाना कहबा उ बनाई दे। आप सब कहाँ तो कुछ बनवाई दे। खाना में कुछ ना बनवाए, खाली लड़की के हाथे के बनवाए के एक बार चाह पियाए दे बस। अच्छा। ए दुल्हनिया, आए बिट्टी से कह चाय बनाई के फिर सथवा लिया के चली आओ। ठीक है। अरे, नींबू चाहिए? पहले खराब कइ दिहिन कपड़ा। अरे भाई, टेंशन जिन ले, ई कपड़वा बहुत बढ़िया धोवत है। लेकिन ई दगिया कैसे छूटे? सफेद बाने। ऐसे ई जिद्दी दाग छूट जाए? ऐसे जिद्दी जिद्दी दाग चुटकी में छूट जाला और कपड़ा के चमकीला और खुशबूदार बनावाला। वाह दीदी, वाह। दाग कपड़ा निकाल के हम तुरंत धोवत हईला। हे, यहीं बैठा रहा, हम जाई देखी बढ़िया साफ करत हिन कि नहीं। हाँ, ठीक हो जा। हाँ? हाँ, हाँ, बैठा रहा। क्या खुशबू बा। अच्छा। हे, एमन जवन लाल, पीला, नीला, कुल दाना दाना देखाती का हौ? इहे तो जिद्दी की जिद्दी दाग निकालत है और कपड़ा के चमकीला खुशबूदार बनावत है। अच्छा। डालो मन देखा, झाग ओग देत है। अरे, ई तो बहुत झाग देता। हाँ। कपड़ा डाला, कपड़ा डाला। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। वाह, एकदम क्लीन होइ गया। आई सुंघावा देखी महकता। वाह, बहुत बढ़िया खुशबू बा। हाँ, तो एकर खुशबू 3 दिन तक ऐसे रहत है। अच्छा। हाँ, तो दिल से बोला। इहौ सफेद। ला, दे दे, पहिर लेइहैं। Thank you. Thank you. ला, पहिर ला। बहुत क्लीन होइ गए चाचा, हमें ई रिश्ता मंजूर बा है। अच्छा। भैया धन्यवाद, धन्यवाद। आपका लड़की बहुत गुणवती बा है, शादी फिक्स बा, तो हम चलत हई। अरे भैया चला, चला, चला। नमस्ते, नमस्ते। ठीक, ठीक। आओ।